जैसे ससुर पूरा देश विदेश हिल गई लॉकडाउन से, वैसे पूरा पट्टी क्षेत्र हिल गई प्रधानी सबकी। केहू ससुर हरी सावतन, केहू हरी सावतन, केहू कहतन बार बनवाए, केहू कहतन जूता पालिश कराए ल्या, केहू कहतन कपड़ा खरीद ले, केहू सारे कहतन चला गहना गुरिया ले ल्या। अब सारे जल्दी ससुर हम अकेले कितना ले रे, जल्दी आओ कुल मिली आओ। राम राम भैया। अरे जय राम भैया, और आओ बैठे। ठीक बा एकदम। बैठे, बैठे। खैनी खाबा? नाही, लेग पीस बहुत मार दी नहीं। और भैया, लागत बा तार तबीयत खराब है धनपारी। का बताई भैया, काल रतिये का लेग पीस इतना बड़ा बड़ा खाए के, तख्तो पुलरे जवन जवन धाए धाए मारे, सर तख्तो ही फाट गया। फाट गया? हाँ। अरे राजू, तू गैस सिलेंडर हो गया का धाए धाए मारा फाट गए? अरे इतना ना, और सुने, सुबेरे उठा ना रहे, दू जने आन, केहू टांगिए, केहू हथवा पकड़न, उठा के ले गएन, आ जबरदस्ती बैठाए देन, आ इतना बड़ा बड़ा लेग पीस धई कैसे चाप ही दे। चाप दे? अरे तू का हमरा चाप देता है? बैठ। ससुर। अरे काहे गुस्सात राजू बे, और सुन, दू जने मुँह में कुप्पिये लगाएन, आ एक जने 70 वाला सात ठी, अब पेली देन, अब मुँह में भचभचाए के भर गया, कनवा नुकरो भलभला के फेंके जा। अच्छा, तब तो तै किर्रा मशीन बन गए। हाँ भाई, तब से हमार गणिये मुँह ना दुन्नो एक जन फेंके लागे एकदम। अब बुढ़ाई ताई कितना करेजा थामे। जब फेंके लाग खुरखुंडी डाले होता। अरे भाई मजा जिन ला, एकदम हालत खराब हो जान। वाह, एक जने और पहुँचा है, वाह, वाह, देखा। अरे। काका जयराम। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। खुश रहा, खुश रहा बच्चा, खुश रहा। और दादा, सब ठीक उक बा ना? हाँ, हाँ भैया, सब भले ही। दाई कैसे आए? दाई भले बा। और दादा, तू कैसे बाटा? एकदम बढ़िया बाटी। दाई कैसे आए? एकदम सब बढ़िया बाटी। दादा रे, देखत जाया, महू प्रधानी लड़त ही। हाँ, हाँ बेटवा, तोरे व्यवहार से लागत है, तू प्रधानी लड़त है। दादा, कौनो काम वाम होई बताया? का बताए बचवा, काम तो बहुत आ, लेकिन लागत ना आया तोरे बस का है। नाही दादा, कई लेब, जौन बताउआ। कई लेबा? हाँ। का बताए, धान के सीजन आवता है, हमार खाद हुआं पहुँचवाए के खेते में। पहुँचवाए दे दादा। पहुँचवाए देबा? अरे प्रधान है ना हम। तो हमार फुल सपोर्ट है तोरे ऊपर बेटवा अब। दादा, तोहरो कौनो परेशानी हो बताया? अरे बेटवा, का बताए, एकदम जान लग काल एकदम पेट खराब है, गुड़ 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 कई बह जात एकदम। दादा, हगीज मंगा दी क्या? प्रधान बने वाला इतना कही सकत है ना। अरे बचो, इतना कष्ट जिन करा, बस ये जान ला, जब जब डब्बा लग चला करी तरवा पे, तब तब चला करा वही साफ कराई दियो करा बस थोड़ा। हथवा काम नाई करते बुढ़ाई जाए। अरे दादा, अच्छा चला ठीक है, चलते ही दादा, दूसर दुआर देखे का है भाई। चला बच्चों, भाई, जय राम, चला बच्चों, जय राम। जेकर सारंग मुँह ना देखे, उनकर सारंग गांड धोआवे पड़ता है। अगर इधर प्रधनिये जीजा अगर खाना खात रही, उनकर से खनवा छीन लेबे, अगर कुल्ला करत रही, डब्बा छीन लेब, सारंग का बताई, सारंग कहीं बुढ़ाई गए हैं, निकिल अकिल ना आई बाटाई। प्रधनिये जीती तो एकदम बताई दी तनका समखम। अरे भैया हो, विधायकी लड़ ल्या, जिला पंचायत लड़ ल्या, बीडीसी लड़ ल्या, और जौन लड़ा कोई लड़ ल्या, निकिल प्रधानी जी लड़ा। देखा था आजकल बुढ़ाइन के गांड शौचावे पड़ता है, तब वोट बना नहीं दान। अगर प्रधानी लड़ा तो बहुत करेज करके लड़ा, हम तो चलता ही अब। देखता भैया हो, ऐसे ऐसे जमाना आई गया है, काल काल लौंडी आए हैं प्रधानी लड़ाई। अरे भैया, का कहा था, देखा तही हक के शौचे के सहूर ही नहीं। हाँ। आज प्रधानी लड़ाई आई है, एक एक बीता खाइए ही नहीं, हाँ। पैदा नहीं भाई, प्रधानी लड़ाई चालू। ने तीनी नी ना, हाँ। प्रधानी लड़ाई। का बतावे? एकदम जान ला, अपने साथे साथे गाँव नकिए डुबाई डावत है। एक बात बा भाई, अब की प्रधानी बहुत पैसा बटाई वाला बाटा है। ये तोरे देश परदेश हो, सबको बुलाई लिया, हम आओ चलते अपने फोन लगावे। नाही। और का? अरे ये भाई वाह, चली तब भगलू को अपने फोन लगाए, जल्दी बुलाई। हाँ, चलो, सब बुलाई फोकट ले। बैठे बा, हमको हाँ, अपने मालिक चलते फोन लगावे। हाँ भाई, चलते ही भाई, राम राम भाई, वाह। चला भैया, हाँ, राम राम। हाँ, फोन लगा। हाँ, चे भौखान, जल्दी से टिकट कटाई, जल्दी घरे आवा, हियाँ प्रधानी माहौल झौआ झौआ, पैसे सबको लगे लुटाई जाता है, जल्दी आवा। हाँ, यहाँ मुर्गा, दारू, बिरयानी, यहाँ नटैया ठेसे चला जाते हैं ना, और 70 वाला कुप्पी ला डाल देते हैं मुँह में। जल्दी आओ ससुर, कतौ दारू माँ पेड़ लगे पियाते हैं, कतौ माँ झाल लगे पियाते हैं, कतौ माँ मचाना पियाते हैं। तू ससुर जल्दी आवा, ये ससुर खाए के हाथी हो जाबा, हाथी। जल्दी आवा, आओ जल्दी, आओ ससुर, जितना साल दू साल में कमावा ससुर, उतना महीना में कमा लेवा, महीना में। जल्दी आओ, आवा ससुर, मछरी के लेग पीस, मुर्गा के लेग पीस, बकरा के लेग पीस, सारी लेग पीस, घरे घरे ठेला ठेला बटाई जाता है। जल्दी आवा ससुर, खाए के सारे कोल्हू हो जावा, कोल्हू। अपने ससुर मेहरिया को लिया है ससुर, और लड़कियां दुन लिया है चिंटी जान के, सारे खाए खाए सारे हड्डी बने, बोला सारे नहीं खाए खाए धोधा बन गए, धोधा। जल्दी साले टिकट कटा के जल्दी आओ ससुर, यहाँ पैसा पूरा झौआ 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 जो लुटाई जाता है। आओ। आओ सारे जल्दी हियाँ, सारे सब कोठा ही कोठा भूसा में गड्ढा खोद खोद सारे पैसा पूरा भर देते हैं ससुर। हियाँ सारे हम तो रच्चे ही पाई ससुर, बुढ़ान है। तू ससुर अउबा सारे पूरा टाटिन टाटी खोद खोद भर देबा सारे। जल्दी आओ सारे, हियाँ गौना वाले पूरे पैसे पैसे पूरे रख ले हैं। केहू ससुर हरी सावतन, केहू हरी सावतन, केहू कहतन बार बनवाए, केहू कहतन जूता पालिश कराए ल्या, केहू कहतन कपड़ा खरीद ले, केहू सारे कहतन चला गहना गुरिया ले ल्या। अब सारे जल्दी ससुर हम अकेले कितना ले रे, जल्दी आओ कुल मिलू आओ। जैसे ससुर पूरा देश विदेश हिल गई लॉकडाउन से, उसे पूरा पट्टी क्षेत्र हिल गई प्रधानी सबकी। ससुर हूँ, आओ जल्दी ताई, प्रधान की मुर्गा बनी है, तो हम टिकट कटाई, जल्दी आओ, हम जाते खाए प्रधान की मुर्गा। हाँ। हाय दोस्तों, आप सब कैसे हैं? ये वीडियो केवल मनोरंजन के लिए बनाई गई थी। इसको दिल पे मत लीजिएगा, मैं तो बस मजाक कर रहा था। और एक बात हम तोका सब बताई देता ही, अजय भैया तुहूँ ध्यान देहा कि प्रधानी जितना लड़ावे मजा है, उतना लड़ाई में नाय मजा है। प्रधानी लड़ाई लड़ाई, बाल भे दारू पिया, मुर्गा खा, शरीर बनवा, मोटाए कोल्हू हो जाए, एक कई महीना में पैसा ले ले, जेबा में धइला, लेकिन वोट उही के देहा जे तोहरे सबके गाँव विकास कइ पावे, जे तोहरे हिसाब से सही आदमी होय, बेईमान न होय, चोर न होय, वोट उही के देहा। और धकाधक वीडियो शेयर करा। धन्यवाद।